लाली लिपस्टिक लगवावे गए रहा तू। अरे नाही, वही के आ लाली लिपस्टिक लगाया, हम बता देते हैं। अरे नाही, काहे गुस्सा दिया तू? ऐसे हम कबो करबे ना करब। तू बाटू, काहे बिन उंगली लगी जा? नहीं, झूठ बोले हमसे। कैसे समझाई तोका? बाबू बोलाई का? झूठ ऐसा कर दिया। देखा तो लगता है उन्हें फूट दे तोरे हम। अरे तू झूठे गुस्सा दिया, अब ना जाब, अच्छा ना जाब। तोका छोड़ कहूँ ना जाब। लागत है ये डंडवा घसोरे पड़े तोरे। अरे झकोरा मारे झुलानी, है साड़ी लहराए हो, झकोरा मारे झुलानी। सब कहेला कि बहुते सुगर बा। का हुआ हो? हम वीडियो बनावत रहे यहाँ पर। वीडियो बनावत है? हाँ, मतलब वीडियो। हाँ? का भाई लगाए के आया है? लगवा के आई, का लगवा के आई? अच्छा, वाले लिपस्टिक उपिस्टिक। अरे कुछ लगवाए हुआ नहीं। तू तो झूठे शक करत हो यार। काहे ना लगवा, हम कहत है तोरे। तो का करी बतावा? कहाँ से भतार गाड़ी चुड़ैल से लगवाए के आया? अरे कहूँ ना करे यार, तोका छोड़ कहाँ हम जाब बतावा? का हमका छोड़ के जाबे? हम तोका खुदे छोड़ के चली जाबे। अरे कहूँ जा जिन, हम कहूँ जाब ना, आज के बाद कान पकड़त ही। नहीं, कान तू का हम पकड़ दे। तू तो गुस्सा ही जात हो यार, तनी तनी बात में। बतावा कैसे या लगवाए के आया है? अब का बताई, कहूँ गई ना रे, बतावत है तू। नहीं। फोकट शक कर दिया। भतार गाड़ी बतावा, नाम उठाओ चप्पलवा, पहले ओका लाल करब, फिर तोहार अगर सुन। अरे हम कहूँ ना करे, काहे भी ना परेशान करे हमका। परेशान न करे है। कुकुरवन खान छुछुआत है, हमू न जनी कहाँ दुपहरिया छुछुआत रहत है। वही सब गाँव वाले सुनत होइहैं। का गाँव वाले कही हैं? और का? ये कहिए मेहरारू चप्पले खाता है, बतावा। चप्पल खाए वाला कमवे करे है तू। चल ठीक है, गुस्सा जिन, जान दिया। चल खाना पीना दे, खाए पी। खाना पीना आया, खाए लगा, का लायक धरे, जौन खाना बनाई। अरे बाबू लेके आए तो हम ना गली गली तू कुल गाह मुँह मारता, लाली लिपस्टिक पाउडर गाह लगवावे। हमारे कौन कुकुरी? हमारे बाबू लेके आवत हैं सब चीज ये। राजू भाई, राजू भैया, तोका रामू के मेहरारू बुलावत बा। ए राजू भैया। चल, ताक नाम का खरीदे सड़िया। चला खरीद देबे, टेंशन जिन ले तू। साड़ी तो खरीद, बहुत अच्छा खरीदे, बाबू पेंशन आवे दे बस। हाँ, अच्छा ये बतावा, ओती दूरे दौड़ा चौड़ा चला आवत है, के आ रामू? अरे दोस्त है ने, हमारे सबके साथे पढ़े। रामू के मेहरारू के आ? अरे यार, रामू के मेहरारू ना कहे। रामू, हम सुनत ना बहिर ही का। रामू कहे मैच खेले बिना हमारा दोस्त है, बुलावत है। नहीं, रामू के मेहरारू कहने यानी हम बहिर ही। यार, रामू के मेहरारू ना कहे, रामू के साथे कहे है। हाँ, वही तो कहा था यार। कहे रामू के साथे मैच खेले चले। हाँ, मैच खेले, चला जल्दी। नहीं, जात ना, ना कहूँ, यहीं रहेगा। तू जा। अरे यार। जाई फिर? हाँ, जा भाई, जा। लाल यहाँ आया, बता, बता, हाँ। जाते भैया। जा भाई। अब यहीं आया है। ठीक है, जा, जा। जाते। चली? ए। चल खाना निकारा। ना, हम जाब ना कहूँ। अब का भवा? पहले हमका बताओ, मेहरारू के रहे से? मेहरारू के रही? हाँ, पहले बतावा। तुम्हारे रहे चुड़ैल। बतावा हमका। का बताई तोका? ना, तुरंत बतावा। अरे, वह रामू मेहरारू ते कहिस, "चला दवाई लिया, चल हमका करावे।" वह तोका बा? अब वही का? मेरा लुक, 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 टारत रहा था का? अब का करी, कहेन दिस तो चला गए। लगावे करे, लाली लिपस्टिक लगवावे करे हा तू। अरे नाही, वही ऐसे के आ लाली लिपस्टिक लगाया, हम बता देते हैं। अरे नाही, काहे गुस्सा दिया तू? ऐसे हम कबो करबे ना करब। तू बाटू, काहे बिन उंगली लगी जाब? ये झूठ बोले हमसे। कैसे समझाई तोका? बाबू बोलाई का? झूठ ऐसा कर दिया। देखा तो लगता है उन्हें फूट दे तोरे। अरे तू झूठे गुस्सा दिया, अब ना जाब, अच्छा ना जाब। तोका छोड़ कहूँ ना जाब। लागत है ये डंडवा घसोरे पड़े तोरे। अब गुस्सा नहीं, खाना निकारा बस, बहुत तेज भूख लागा है। आया, बड़ा निकाले खाना पनिया आया, खाना खवासा। तो आज खाने ना देबू तू हमका? नहीं, खाना ना देब हम। हम यहाँ कूदे चली जाते, रहा यहाँ पे। कहाँ जाती है? अरे, मुख में रघुवर लगे, और कहाँ जाबे? हैं? मुख लगे जा। नाही ना जा पाऊँ, तोका छोड़ जाबे ना करब। हम जात ही। कहाँ जाती है? जा मामन कहे। कहाँ जाबू तू? अबे हम सब बाटी हैं घरा। तू उनके मेहरारू बतलाता, बतला यहाँ पे। अब बुला रहे हैं कहीं, चला दवाई ले आवा, तो चला गए। हमरे बिना का करे है? हमरे बिना बस भैंस चरावा, छेड़ी चरावा, गाय चरावा, ये घरे भरे में अटक के मरत रही। अब का करी जब हइये बा, हाँ, चराऊ नाम के हइये। मेहरारू के लगे जा, लाली लिपस्टिक लगवा के ये सब आवा। का बताई, तू तो झूठे गुस्सा ही आती। अच्छा तू जा, जा महारानी जा। हाँ, हम जाते हैं, जा। तू जा। हम जाते हैं। तो हम खुदे परेशान होइए। जा, अब रहा गांड पटका जाता। बतावा, मेहरारू रिसियाई के। इहे अतुलवा के चक्कर में गुस्साइन। इहे ना होत तो कौनो बाते ना होते। ई सार उबियाए देबा, झूठे बता दी साई की। चला, जौन हो देखा जाए। का हो राजू भाई? का भा अतुल? भौजी गई का? फिर आई गया। अरे यार, का तू सारे पिचाल बहुत करत है। कहाँ पिचाल करत रहे? आज बताइ दिया यार। वही चिल्लात आवत है कि रामू मेहरारू बुलावत यहाँ। अरे यार, जानत ना रहे भैया कि भौजी बैठी है। गुस्साइ गई यार, चल जाती हैं, बतावा। अरे यार, गुस्साइ गई? अउ हमसे गुस्साइ गई यार। मतलब अन्ना से कहबे भाई। अब यार चला करे लागत, लाली ओली लग गए हन यार। तुहू तो उनके मेहरारू की पटरिया है, हम जानता ही, तू जानता, ओके मेहरारू जानती है, मनसेधू ना जानता, नहीं तो का पेलबो करत। अब यार क्यों ना जानता रहा, लेकिन तू आके बता दे हमारे दुल्हन की बतावा। गुस्साइ गई। अरे यार भैया, काहे तू दिक्कत लेता? हम आए ना, हम जाते ही पटरिया ले। ससुर पटरिया ले आवे के समझाई लिया के उबे। अरे वो है, मतलब समझा देबे। का भौजी उनके सही लिया का वजह? हाँ, वो चमड़ा जबान है, उम्र, उम्र। जाई हम हाँ, समझाई लिया। जा समझाई लिया का। अरे यार, बहुत ट्रिक है, हम समझाई के लिया आए होते तुरंत। हाँ, जा लिया का, खाना पीने की दिक्कत हो जनते हैं यार। अरे यार भैया यार, दोस्ती कौने दिन काम आए साला। जा, जा। जाते ही समझाई के लिया आई थी भाई, काहे दिक्कत लेता? हाँ, अच्छे समझाई दे। जाते ही भैया लिया का आई थी, रुक जा। जानता है यार, पागल गेगल मनई साला, का जनी कैसे इतना नीक सुख मेहरारू पाई गया, हम खुदे चलते ही पटरी आई तो भाई। जा ससुर का फालतू पूछ। हम घरे का नौकरानी है ये। घरे का नौकरानी बनाए रहा है, अब जो गली गली मुँह मरवावा सुकरो। इनका मेहरारुअन का सुनिया आवत कुल पंचर है। का हो भौजी? का बा? हियाँ बाटू तू? हाँ। का हाल है? कैसे हियाँ देखाई पड़े? अरे बस, अरे सुनत है झगड़ा वगड़ा कैलू का? सुनाई का जलम नमक छिड़के का? जौन दूसरे के मेहरारू के लगे चला गए। दिल से करत हो तू ना, तो ओका छोड़ के दूसरे के लगे ना जाते। जइहें, जाते नाही अब। हाँ। उनहु बहुत, हाँ, हम रामू के मेहरारू तो दिन दिन में बतलात नहीं, बैठे रहत हैं। रामुआ ना रहत, चला जात काम पे, वहीं बैठे रहत हैं, मेहरात रहत हैं। हाँ, बतावत यह। दाना, पानी, गोरू, हर चीज हम सब से का करी? ये कहीं झूठ या जना करत है। तो देखे ना आया है, एक आध दिन हम वीडियो बनाउब तो का अरे जाते हैं, हमका बड़ा आया, हमका लाए लुसे मुँह मुँह लगवाए के दू परानी भले लड़ाई करवा देते हैं। लड़ाई ना करवा, गाँव के कौनो मेहरारू, कौनो भी मनसेधू से पूछ लेबू कि राजू कहाँ बैठत हैं, तो बताइए उन्हें रामू किए बैठत हैं। हाँ, तो जा उन्हें से बता दे कि हमहू के उस बतलाए थे। हाँ। हाँ। का पे भौजी हमसे बतलाए ला। ठीक है, हम सोच के बताओ तो का, बाद में। हाँ। हाँ, फोन करब। चला ठीक है, चली फिर हम। चला, चला। हाँ। चल, चल। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हमार काम बन गया। अब चलत ही, एक मोबाइल खरीद के दे भौजी के अपने, राजू गन तेल ले। भरे के परा है, खेत ऐसे पड़ा बा, पता नहीं का सारिन कहाँ बाटिन, घरे दुआरे जाई, कहूँ कैसे जाई, कहाँ हेरी, कुछ समझ में ना आवत है। जैसे मेहरारू लाए, साला वहीं चूल्हा में घुसुरा रहा था। काम धाम कर दी। ए बाबू, ए। का भरे? कहाँ पतोहिए यार, गुस्साई चली जाती है। ज्यादा तनी मना लेते तू। अब इतना तो ये रह गया बा, हम पतोहिए मनावे, का बतिये भाई? अरे बाबू, गुस्साई है बट, जानता हम की आज। कुछ भय होए साले, हम का जनी, हम दो परानी तोरे हम। नाही, कौनो बात ना रहन, तनी जा समझा दे होगा। हम समझा, समझाए ना पाऊ, तू मेहरारू आया, तू ओके मनसेधू जा दुनिया झेला। हम चली यहाँ मेहरारू मनावे, हम ये समझता खेते बारी काम के करे। तो बाबू कैसे रहबे यार, बिना मेहरारू रहा चाहिए ना रहा, हमसे मतलब ना आया है। हम सोए लगे सो बाबू जान ले, बिना अकेले ना तो अरे इतना दिन सोए ससुर ताऊ चल रहा है, अब तो ताऊ चल ले गया। डेराई दी बाबू। काम करे थे तो भाग जाना है, फरुए मारा भाई ये 20 फंस गए। भले कहा थी ब्यासा, अरे नहीं के कमावे धमावे में कैसे होए, ऐसे मेहरारू है, भागू जाए एक दिन। बाबू। तो ये बार अड़ुआ। जा बाबू मनाए ला, अब जा हम साड़ी को खरीद लेके आओ। जाम दिलावा सारे पैसा ना हो तो हम पैसा दे देब। अले या साड़ी उड़ी का अपने हिसाब से दिलावा, हम का जाई? कहा तो ही बाबू मानती ना, अब का करी अब? पता हो जाई, हम बतलाई गाँव से का कहे हमका। तू बड़हो साला उइसन बाजा। ना जाबे? हाँ, जा बगदावा कह दे, पैसा ले ले हमसे। ले, आज भाग। ना जाबे ना? जा बाबू, चला जा। चला जा, हमें मेहराबे ना मार। अरे काम ना कर दे, चू भी आ गया यार। बुढ़ौना है ना यार, चला मुँह तोड़ लीजिए, कहाँ गवा? दिखा। और तोड़ ली। अरे यार, हम फरुहो भुलाई गया ही। कौन है ये? अरे काका, मारा ओरा जिन। साले ये देखे ना, तुम आम तोड़े चला आया है। अरे, एक आम तोड़े। ले, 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 ये एक आम नहीं, नहीं, आम खा ले, पहले ही बता एक बात। हाँ। ई रजुआ के बहुत आदत खराब लागत है, कुछ समझ ना आवता का। अरे, हम जानी सब, वो रमुआ के यहाँ बैठे रहत हैं। कौन रमुआ रे? अरे, जौन घर के वो कह दिया है पिछोरवा, वो मेहररुआ के ताड़त रहत हैं लाली लिपस्टिक। अच्छा, तबे साला यार, कामे में न खेते बारी में आवत बा, काहे पैसा दे दे मेहरारू सियानी है। कुछ बात भाई न होए तबे तो। हाँ, तब वहीं देखे, इनका गरमार रही, तौआर रही, लाठी लेके ऐसे मारिस तो नहीं? अरे, कहीं तो ऐसे पेल दे मुहना में। कहो। पूछ ले राजू, ये सब हमका ना बताई, बस इतना कहा बा जा मना लिया। पैसा दे साड़ी लेबे। गजब, गजब हाल आए भैया, ये आजकल जमाने ऐसे है, कलयुग लागा है। काका चली हम? हाँ, हाँ। जाते हैं। चला। चला, हमहू के नहीं बताए इसको, जब मूड तो खराब हो गया, पर ले चली घरे बताई थी भाई, पूछी तो।